जात है दुकान पे, हाँ दुल्हनिया, जात है दुकान पे, तब कुछ चाहे सब्जी वब्जी कुछ, हाँ? कहाँ गए? और का चाहे न का? का बा? सब का चाहे? तो जाब राखी बान्हे और का? राखी बान्हे? तब। अरे घरे राखी, अबे कितना दिन अब तोसे राखी न बान्हे? और का, जाब चार दिन पहले सबसे मिलब जुलब। हाँ? अरे? अरे का? तो जा तब, का करे को हम आऊ है, तो 20 रुपया वाली चार ठी ले ले राखी। हाँ। और होइ गया काम। एक आध किलो मिठाई ले ले। नाहीं, मिठाई थोड़कुन ले जा, मिठाई। हाँ। मजे के सामान ले जा। का का? अरे जौन हमार मन करे जब लई आउबा तब दे, और अभी तो तोहर पैसा बाटे, एके भी तो नाहीं बा का? अरे तो इतना पैसा थोड़ी खर्चा कइ जात है, जौन बाटे। तोरे बहिनी को नगद नगद साड़ी लियउबा, नगद नगद चप्पल लियउबा, सब चीज खाए पिए वाला बांध के ले जाबे। अरे तो उ सब रिश्तेदार रहत हिन, वहाँ सब देखत हिन, मनई जानत हिन ना कि हाँ, इनके हियाँ। हम सब है, चले घिउ, पनीर, दूध, दही, तहार हम सब करी। और देवी तो बहिन है। हाँ, तो तोहवो सब देत है ना सब। का देत है? सब चीज तो बा ना, सारा चीज बा। नाई बा, नगद नगद हम साड़ी लियावा, चप्पल लियावा। हाँ, तो साड़ी चला लियाई देत है ना। हाँ, तो सब चीज लइया के धइ दे। हाँ। तो सब्जी एक बोरिया धइ दे, वही खाए के रह जाई का सब? सब तो खाई, हम तो जात है। तो सब्जी एक बोरिया लइ आई थे तो पैसा लागत है ना, सब जान पहचान के बाजार है सब्जी वाले सब। बहुत जरूरत से जात है। हाँ, तो जरूरत से जात हो तो जा ना, तब कितना पैसा लागे? हमार 10-15 हजार। अरे, 10-15 हजार? और का ना? अरे, 10-15 हजार रुपया का होए? अरे, ले जा, मिठाई ले जा 10 किलो, साड़ी लेब, नगद नगद चप्पल लेबै, राखी लेबै। अरे, 1 किलो मिठाई ले ले, 200-300 किलो ही मिलत है बढ़िया। ले जाब, यही सड़किया धइ देबै। अरे, तो 1 किलो ना चले। 1 किलो का हो? अपने बहन के कई किलो ले जात है? अरे, तो हुआँ भाई नई रिश्तेदारी बा, तो वहाँ तो जात है तो। नई रहे चाहे पुरान रहे, रक्षाबंधन तो वही हो। अरे, तो इतना पैसा थोड़ी खर्चा कइ जात है। अरे भैया, नैहरे जात हौ राखी बान्हे कि पूरा गाँव के राखी बान्हे जात हौ? दुनो जन मिल के यही करे। अरे, मनई सब हिसाब से जात है, हिसाब किताब से होत है कि हाँ, 10,000 तो राखी में चाहे। दूसरे के भाव बतावत है, दुनो जने एक हो जाला आपस से। एक नाही, अरे, जैसे सब सिस्टम से जात, वैसे तोहूँ जा। साड़ी लइ ले, घरे घिउ उठा रखा बाटे। नाही, त हम कल से जाबे न करब। खोआ बाटे, ओमे 4 किलो चीनी डाला, बस घोर के लइके जा, देखा। वाला हम चीज न ले जाब, सीधा जा मार्केट से लेके आवे। बढ़िया पेड़ा बनाइल घरे के शुद्ध, भौजी घरे खाए तोहार सही रहे, भैयो घरे खाए। घरे वाला बनाइए। के बनावे? अरे हम सबे बनाई देब, और का है? चला बनावत जा तुम सब। तो हम तो 10,000 चाहे भैया, ना पूरे गाँव के राखी बान्हे जात हो। और का? इतना पैसा थोड़ी रखा बाटे कि 10,000। ले जा, सब ही फेंक देबे। अरे कैसे फेंक देबू भैया, इतनी गुंडई तोहार। तो 10-10 हजार के तू सबे राखी बान्हे जात हो। हाँ, अपने अपने खोज खूब मजे मजे गठरी दे जाबे। हाँ, तो लाई आऊ ना गठरी, हमहू ही देखब कितना माल पाए हो। दूसरे खोए तो आई हम पूछे कितना चाहे कितना। ई नाई तो जब अउबू लइके तो देखब ना कितना गठरी लइके आऊ है। हाँ, तो चला ठीक बा, तोहा मिल जाए ना पैसा। चलो ठीक बा। हाँ, दे के तब जा। 400-500 में होइ जाए ना। नाही, पहले धरा बैठे, देहे जे तब जा। अरे, तो कब यही जात हो? अरे, तो अबही थोड़ी जात हो पैसा। पता चली जाए, गोल होइ जाए, और बन कराए। कौन धरा? अरे, हम तो संझा होई, काल जाबू। अरे, कुछ तैयार उयार हो गए। अरे, तो तैयार हो, धोती उती पहिर के पैसा दे रही, तबे तो अपन इंतजाम करत रह, कौन अच्छा, कौन खराब बा। का लेके जाबू? अब मिला थे दुनो जन, जवन कहा हुआ लेके जाई। हम तो सोचा थे 4 किलो खोआ डालो, 4 किलो चीनी। अच्छा। बढ़िया पेड़ा बनाई ला। नाहीं, त हम 8 किलो माल तैयार हो जाए। रोज खवाता। अरे तो तोहरे नैहरे वाले कहाँ रोज खाते हैं? अरे वो सब जनते हैं, ओकरे घरे बनते, वही लेके आएगा। 2 किलो पनीर काटा और 1 किलो मटर लेके पहुँचा। सब आम बात हो गई, अब जा मार्केट से अच्छा अच्छा लियावा। और रास्ता में 100 रुपया 1.5 किलो मिलता सेब। सेब ले ले, 2-3 किलो हो जाए। 2-3 किलो ला, भौजी हमन के 1 किलो दे दे, खाए खूब मोटाई जाए। अच्छा, यहाँ सब मोटान है, ओने बाकी बा। जानू? हाँ, तब इतना पैसा ना लागे ना, सब 2000, 2000, 4000। दुनो जने बहुत कुछ सब आगे है। तो चला, 2000 अभी तो होए, बा खेत लिखा। माता जी, देखा, देखा का कहा था? ये ना नहीं करत ही। अरे। ना भाई करी, वहाँ से कुछ ना लेके आई। का करी तो? हाँ, वहाँ कहीं सब दिना उहीं से लेके आई। 10,000 रुपया राखिन बनवाई मांगत है, कहाँ 10,000 रुपया? इतना कमाई नहीं, जितना राखिन बना। तब अपने बिटिया के ले आवा भैया, ले आवा दे। और का ना, हम सब फटी ही और दे अपने बिटिया के। बिटिया के ना दे तो हम के तू भी का लेके आवत? हम सब बहुत कुछ ले आए थे, और का? सब चीज हम सब ले आवा, बनाई दिया, और का? हाँ, बनाई दिया। सब तो बोलिए नहीं करत तो। हाँ, यही जैसे बेगे में कुछ रहबा ही न करे। अच्छा, छूछा ला यहीं पटक दे। आ हियाँ से भर भर लेके वह 1 किलो लाई है गट्टी। हाँ। तब तो बढ़ा गई हो, पावत हूँ ना मजे के, धीरे धीरे सरकाई दे। खाने हैं, कितना लगी जब जाला। सरकाई देबू। भैया दुनिया बिचार जाए। तब का? 2-4 हजार के हो तो 15,000 मांगत हव। हाँ, माई बेटवा, दुनो बेटवा, माई से मिल के नी, अकेल पाए के दबाई दे जा। अकेल पाए के दबाई देत है क्या? सबसे ऊपर तू भाई हो गई है। हाँ। तब का है, देखा? कस ललकारे हैं, बुढ़ाई दे। राखी बांध के जात है। तब का, ये सीखे है। पाए हो न बेटा नगद, तू छटू तो नगद लगन तू तो लूटत हऊ भैया। हाँ, भैया के, भैया के बनवा। चुप रहा, जा झगड़ा जिन करा, चली जा। कहा भैया, भैया के, भैया के बनवा हऊ, जब मिठाई ले जाबू। 10,000 ज्यादा होत है, 10-15 हजार ना। हाँ, सब चली जा, जा बैठा, चुप मार के उठाई दे, आराम करे। का करी? इतना मत बोला कर। अपन बना रहे तो सब काम दे, नैहरौ काम दे, भाई भौजाई काम दे, अपने लूट के लइ जाबू वहाँ लुटाबू। जा, जा, पहिने कर, खुश रहबू, त 10,000 ही पर आ। नहीं जाबू काहे? हाँ, जा, तोहार मन नाई न त का करी? तू झगड़ा करत हऊ माई से। का करी माई, तोहार बुढ़ाई में तना उधिरान है। हाँ? कैसे झगड़ा करे जाई? झगड़ा करत हऊ तू पैसा बरे। हाँ। तो पैसा 2-4 हजार लाई लू संझा जान। ना देबा हमें। देबै ना, 2-4 हजार दे देब ना। अब वहाँ केहू खेत बेचे लगे तो करे लगे पहुँच जाबे, तब तो लब से बैंक में निकाल के लई अउबे, धीरे से थिमाए देबे। हम अभी तो नहीं बे तोहर। अरे तो बैंके में से लई आऊ, खेत लई बरे तो खेत तो सबहक होत ना। का सबहक? सब ले हम अकेले लेबे। हाँ। हाँ, अकेले लिख दे तब जानी। अरे अकेले ही तोहरे नाम कैसे होए? 5 रुपया सैकड़ा केहू मांगे, ले भैया, ले लेके जा। तब अपना 2500 के चप्पल पहिरे है हम। अरे तो चप्पल 2500 के पहिने है तो चप्पल तो होवत लियाई है ना, 500 के चप्पल तोहरे बा। जब मांगत है तो हर 10-15 हजार ले जाए, मऊ ऐस करी। अरे अब 10-15 हजार रुपया। अरे वो फिर आई गए, माई बेटवा सब छनछनाए पड़ा। हर झोरे पड़ी है। अरे तब तू जितना पैसा मांगबू तो कैसे काम चले? बड़ा बौरान, बौरईस है ना। हाँ। भैया के एक पैसा देना न लेना, लइके जाइए राखी नगद नगद मिठाई पेड़ा। कुछ न देब, सब लइके जा, देखते ही रह जाओ। ये बैठ के देखू, हम सब फर से निकल जाओ। अरे तो 2-4 हजार बहुत होत है, 10-15 हजार ज्यादा नहीं हुआ। अपन घर बना रहे तो सब काम दे। सब काम दे, दुनिया में सब चलता है। अरे, इ त रक्षाबंधन बड़ा महंग पड़त जात है, महंगाई में वैसे इतना महंगाई चलता। का भाई, लड़का आए के मुड़े पे चढ़ के लड़त है। हाँ, तो उसमें झगड़ा करत। उससे कमजोर नहीं, कान लगे। उसमें झगड़ा। एक, दो, तीन, तीन जन लगा ले जिए के। हाँ। बस अब चली जा सीधे से, बहुत। काहे चली जाए? का करबू? मरबू का? तू मरबू का? हम का कर जाए मारे? झगड़ा जिन करत जा, चला तोहर दइ देब 10,000, बस शांति रख। हाँ, जा। हाँ, 10,000। जाए दे माई, जाए दे, जाए दे, छोड़। राखी बांधे जात है। जाए दे, जाए 10-5 हजार ऐसे, ऐसे, जाए दे। हाँ, सबके लुटाए दे, सबके लुटाए दे। हाँ, नाचे गाए के थे ना 10,000, इतना खटावत है, नु कहाँ जाए? चला। जात है। हाँ, जाई दुकान पे। पैसा दे तब जा। हाँ, तो पैसा दे देब ना, चला काल दे देब ना। हाँ, तो दे तब जा, तुरंत का जो काल देबे, आज ही दे दे। अब इतनी टाइम कहाँ धरी, अब इतनी टाइम अनियार हो गई, चाबियो भी कहाँ रखा हो, पता नहीं। दिन भर समोसा अब माई के बिगड़ाई दूँ, माई चली गई, माई के पास हो तो दे ही मांग के। तब का, माया कुल धरे हैं। चला ठीक बा। नाही बैठा, पैसा दे दे तब जा। पैसा दे के तब जा, हम मनो तहाँ जा। हाँ, तो जात है, अब संझा आओ, पैसा दे ना। नाही, दे दे। कहत है ना, 10,000 देब ना, काल तोहर दे तो हमार पिरान बा, हम मांगत है पैसा नाही तोहरे। नाही, दे देब ना, पैसा तोहर दे देब। चलो ठीक बा, देखी ना। काल मिले। अरे, कतौ भगा नाई जात, भाई, जही का करी, ना भगा जा, अपन बैठा रहा। मार था करे पड़ी हो। फिर ना गया अकेले तू। पाई के दो दे पड़ी हो, पैसा ही पैसा। रक्षाबंधन में इतना इतना पैसा इतना में का करबू भैया? अब रही नाई कराता, साला तो आ गए, फिर कपारे चढ़ी गए। अच्छा, चला, लइ लियो 2-4 हजार, साड़ी अखी 5000 के लइ लियो। हाँ, चला, ठीक बा। हाँ, इतना टेंशन मत लेवा करे। नहीं, टेंशन नहीं ले, हाँ, चला, ठीक। संझा जात हम बाजार से लेके यहीं, टेंशन हमरे बा, घेरे तीनों जना। चोरौंधा तो है गई ही, टेंशन मत ले। हाँ, खूब देवावत है कि आई हाँ, है, लेके जाओ नहीं है। चुप रह, भैया बुलाए हो का? का करी, तो बहन बुलाए, मैं भैया बुलाए। हाँ, जा, जा, जा भैया, जा।